कि मानसिक बीमारी के प्रति हम कितना सजग ही, इहो एक तरीके से मैसेज है। नंबर 2 खबर है सुल्तानपुर जनपद के, गोमती नदी मा अज्ञात लाश मिली है। इलाका में सनसनी फैल गया है। बल्दीराय थाना क्षेत्र के रामपुर तुअक गांव का मामला है। गोमती नदी के किनारे वहीं एक अज्ञात अधेड़ आदमी का शव मिला है। पूरा इलाका में सनसनी फैल गया है। सुबह जब कुछ लोग नदी किनारे गवा रहे, देखे लाश तो हड़कंप मच गया। तुरंत पुलिस को फोन कीन गया। वलीपुर पुलिस चौकी पुलिस पहुंची और शव का कब्जे में ले लेहे बा और पहचान करे के ताईं प्रयास जारी किहे बा। कौनो जानकारी होए तो वलीपुर के और कोतवाली में के नंबर दीन के बा कि तुरंत केहू फोन कर सके, जानकारी आवे तो उठावे। अब सवाल उठत बा कि हादसा है कि आत्महत्या है, का बा, कौन साजिश है? पुलिस हर एंगल में एकदम पूरा हर तरीके से जुटी है जांच में। सुल्तानपुर जनपद के सबसे बड़ी खबर आए बा, इंडस्ट्रियल कॉरिडोर विकास के नई किरण दिखाई पड़त बा। अब बात करत है सकारात्मक खबर के, जौन बेहतर सुल्तानपुर जनपद के आए बा। सुल्तानपुर जनपद में 119 एकड़ जमीन पर इंडस्ट्रियल कॉरिडोर बने जात बा। जौनपुर लखनऊ वाराणसी हाईवे किनारे सरैयापुरी बिसेन और ऊंच गांव के क्षेत्र में विकसित होए वाली बा ई। यूपीसीडा के मुख्य कार्यकारी अधिकारी विजय किरण आनंद जिला प्रशासन के जरूरी निर्देश देहे हैं। जमीन चिन्हित करे का और मूल्य तय करे का प्रक्रिया तेजी से पूरी करें, कहा गवा। जाने माने, मतलब, थोड़ा बात की जात बा, अमेठी अलग जिला बन गया, लेकिन सुल्तानपुर में उद्योग लगभग ठप हो गया। कुल काहे का कि कुल उद्योग जौन कुछ रहा, वो अमेठी में ज्यादा रहा और हियाँ कम रहा, तो अब जीरो भा रहा। तो अभी कॉरिडोर बने से सड़क, बिजली, पानी जैसन जौन बुनियादी सुविधा है, मजबूत होए, कैसा अंदाजा लगावा जात बा। उद्योग खुले तो रास्ता और बेहतर खुले। कहा जात बा कि स्थानीय विधायक विनोद सिंह कहें कि ई परियोजना युवन खातिर रोजगार का बड़ा मौका मिले, ऐसा कहत हैं। तो एक योजना से सुल्तानपुर में विकास एक अध्याय नया जुड़े, ऐसा कहा जात बा। और एकरी बाद कुड़वार पुलिस का एक्शन, जौन 3 घंटा में अपहरण कीन गए बिटिया के सकुशल वापस किहे, वो पे राहत दे वाली खबर आए बाटे। एक कॉलर 112 नंबर पर सूचना दिहिस है कि ओकर बिटिया कौनो अज्ञात व्यक्ति उठाए ले गया है। सूचना मिलत पुलिस तुरंत हरकत में आए है। थाना अध्यक्ष तरुण पटेल के नेतृत्व में टीम पूरी गठित भय। सर्विलांस टीम के मदद लीन गए और महज 3 घंटा में बिटिया का सकुशल बरामद कैली पुलिस। आरोपी के एकदम हिरासत के लिए, आरोपी रोहित केहू बाटे। आगे कार्यवाही चलती बाटे। घटना पुलिस ने जिम्मेदारी के उदाहरण पेश किया। पुलिस बड़ा अच्छा काम की, ये चीज के चर्चा क्षेत्र में चलती बा।